गोरी गोरी गोरिया, बाली बा उमरिया, चलेलु कमरिया हिलाई के, होरहा चबा खूब दबाई के, होरहा चबा खूब दबाई के। भइया, बनवारी ससुर बोए रहे 4 बीघा होरहा। एक दिन माँगेन भइया दुइ पियड़, हम कहेन दइ दिया भइया, लइ जाई घरा भूज के चबाइ ली, तनी मना सोन कइ ली, लेकिन ससुर देस इनकार कइ दिहन। 2-3 दिन अउर माँगेन भइया, तबो सार बनवरिया नाय दिहिस, देस इनकार कइ दिहिस। होरहा चबाए क हमार बहुत जोर मन कहत रहा भइया। फिन एक दिन हमहूँ सुखे भइया मुड़ियानेन, अंधेरिया रात पाएन, गएन रतिया भरे मा उनके 4 बीघा होरहा उखार के ला घर में भर लिहन। अब भइया थोर थोर निकार के घरे में से भूजत हई, कुटुर कुटुर चबात हई और मौज उड़ावत हई, गाना गावत हई। बनवारी ससुर मूड़े प हाथ धइ के झंकत आए। छेदी काका, होरहवा होइगा? सारे अमही कहाँ होइगा, यतना जल्दी होरहा हुअत है? छेदी काका, कब्बे से भूजत हा, अमही तोहर होरहा भा नाय। साले होरहा आई, यतना जल्दी नाय हुअत, एका अच्छे से भूजा, कच्चे चबाए के कोशिश ना करा, कच्चा चबाए लेबा सारे त पेट चल जाए, फिन हगत हगत तोहर जीव निकल जाए। कब्बे से तो भूजत है छेदी काका, केतना भूजी, ई सार होरहा में पनौती लाग गई बाय, होई ना आवत बाय, होरहा चबाए बिना हमार जीव निकरत बाय, मुँह में हमरे राल बन बन रहि जात बाय। देखता भइया सारे सुखुआ के, ई सार बहुत दलिद्र मनई बाय। 4 बीघा होरहा उखार के लाए के घर मा भरे बाय, और सार कहत बाय होरहा चबाए बिना हमार जीव निकरत बाय। छेदी काका बार बार 4 बीघा होरहा, 4 बीघा होरहा के नाव लइके हमार देह ना जारा। भले से 4 बीघा होरहा उखार के ला घर मा भरे हई, लेकिन अमही तक एक्को ठोंठी खाए के नाय पाए हई। मुँह अमलिया अमलिया रहि जात हई। आ सारे भुजबा तब तो होरहवा खाबा कि कच्चे खाइ लेबा? कच्चे खाए के मरइया अहा का? बहुत बतउबा छेदी काका की, जे कच्चा होरहा खात है, उ मरिन जात है। अपने गाँव दु चार मनई मरि गा है ना। यही के मारा भइया हमार इनके साथे रहे के नाय मन कहत। ये बूढ़ पुरनिया मनई हैं, दाँत वाँत इनके कुल गिरि गा बाय, इनका हर काम सुतारे चाही। अपना कच्चा होरहा चबाए न पइहैं, त कहिहैं कच्चा होरहा चबाए मनई मरि जात है। ये गर्मी हमार तेल निकारे जुटा हैं, कब्बे से हमसे होरहा भुजवावत हैं। अरे मोरी माई हो, कहाँ जाई, कहाँ जाई, बड़ी जोर टट्टी लाग बाय। बर्दाश्त ना होत बाय। का हो बनवारी, तू केतली में पानी लइके हमरे सबके मोहरवा कुल्ला करे आया हा? अरे छेदी काका, हम कुल्ला करे ना आए हई, कुल्ला कइके लौटा हई। कुल्ला कइके लौटा हा? और का छेदी काका, ई का वाय भूजत हा छेदी काका? बनवारी भइया, ई पुदीना आय, पुदीना। अब पुदीना के चटनी बनावत हई। हमहू सुखे पुदीना के चटनी बनावे का नया तरीका निकारे हई। पुदीना आई? पुदीना त नाय लागत बा छेदी काका, हमें त एमहन से होरहा खुशबू आवत बाय। जो जानत हा बनवारी भइया, त का पूछत हा? एके मतलब कि ई होरहा आय। अरे दादा रे, बहुत सही समय पाए हई। छेदी काका, होरहवा हमहू के चबुआवा। बनवारी भइया, 4 बीघा होरहा अपना बोए हा, और हमरे सब कैसो मर कट के मांग जांच के मन सोन करे के ता चार ठे होरहा लायक भूजत हई, तो कहता हमहू के चबुआवा। अबे सुखुआ, 4 बीघा होरहा बोए तो जरूर रहन है, लेकिन ओमहन एक्को होरहा बचे नाई ना। कुल लीली का हो बड़ैल खाए लेहे हैं, एक्को होरहा के ठोंठी चीखे के नाई मिली बाय। होरहा खाए बिना हमार जीव निकरत बाय। बनवारी भइया, मरा ना, मरा ना, जीव ना निकरे तोहार। आवा बैठा, जैसे सब जने खाबे, वैसे होरहा के चार ठोंठी तू खा लिया, अमर होइ जा। छेदी काका, तू केतना सुंदर मुंदर मनई हा। पूरे पृथ्वी पे तोहरे कस नीक मनई केउ नाय ना। दादा रे दादा, बड़ी नीक खुशबू आवत ब्या होरहवा से, रलिया हमार चुई चुई रहि जाती ब्या। ई चपरहा सार बनवरिया आइ गा बाय, अब कुल होरहा ई अकेले चबाइ ले, अउ हमरे सबका चीखे के ना मिले। अब पता पाए सार अगर ओकरे कि हमन सुखार के लाए हई, तो मरबो करे। नामू, नामू, नामू। आह, छेदी काका बड़ा नीक होरहा भूजे हा, ई तो खान भुसुर भुसुर करत बाय। बनवारी भइया, सम्हार के खाया, किहाँ फतरिंगा देखे रह्या, ये होरहा म बहुत बड़ा बड़ा बड़इल हलके बैठा हैं। तैं आपन देख बे सुखुआ, हम देखत हई, हमरे ताईं छोट मोट किहाँ कुछु न हुए। अरे या मोरी बपई, अरे या मोरी माई, पगौती काटा कौनो मरि गा। हमार साल भर के मेहनत पल भर मा मिट्टी मिलाए देस। हमरे खेतवा भरे क होरहवा उखाड़ के लइके चला गा। दीदी, हमें तो लागत बा जैसे लीलिगा धौजे हैं। अरे नाही बहिनी, लीलिगा यही में नाय धौजिते। देखत नाय हा बिचवा बिचवा में केतना जगह होइ गे बाय। पगौती कांटा कोनो उखारिन के लइके गा बाय। पगौती कांटा पता न कानी कवन रहा, कहे होत तो दो चार पेड़ होरहा का हम वैसे दे दीत, उखारे कवन जरूरत रही, हमरे खेते भरे क होरहा उखाड़ लइगा। बहिनी, ई हमें तोहरे जीजे करतूत लागत बाय। उन्हीं चार ठी बहला लइके आए होइहैं और पूरे खेते क होरहा उखरवा के लइ जाके मंडी में बेच दे होइहैं और जौन रुपया पाए होइहैं ओके दारू पी ले होइहैं। बाकी आन मनई के हिम्मत ना है ना कि मोटका खेते से होरहा उखाड़ लइ जाए। एकदम सही कहत हा दीदी, ई हमहू के जीजे करतूत लागत बाय। जीजा हमरे दिन पर दिन शराबी बेवड़ा बहला हुआ चला जाता है। तनी फोन कइके पता करत दीदी, जीजा कहाँ है? हेलो। हाँ, हेलो। अरे अगवा काहे ना कुछ बोलत्या, केवल हेलो हेलो करता है बस। ज्यादा पी ले आ का? हो मोटका। हाँ, मोटका बोलत हई, हमहिक पहचान्या? हाँ, बताओ मोटका, का बात यह है? बात कुछु ना है ना, ई बतावा पहिले, कहाँ बाट्या तू? मोटका, हम छेदी काका के मोहरे बैठ के होरहा चबात हई। होरहा चबाता हा? हाँ मोटका, हम होरहा चबात हई छेदी काका के मोहरे बैठ के। यहीं सुख्यो भैया बैठा हैं, बहुत नीक होरहा भूजा बाय, चबाए मजा आइ जात बाय। तुहूँ चबाए क हो तो चली आवा। ठीक है चुलबुल के पापा, तू वहीं रुका रहा, हम आवत हई। बहिनी, तोहरे जीजा तो छेदी काका के मोहरे बैठ के होरहा चबात हैं। दीदी, तोहार अंदाजा एकदम सही निकरा बाय। जीजा अपने खेते कुल होरहा उखरवाए हैं और जाके मंडी बेच के चला आए हैं और जौन बचा बाय ओका छेदी काका के मोहरे भुजवाए के चबात हैं। चल बहिनी तो छेदी के मोहरे, आज अब हम तोहरे जीजा बनवारी के हजामत बिगाड़ दी थी, उनके देह में 72 छेद करी थी, वह हमरे खेते क होरहा उखाड़ के लइके गा हैं। ठीक है दीदी, चला। हो हवैया चले पुरवैया, हम बाटी बड़ा गवैया। छेदी काका के मोहरे बैठ के हम होरहा चबवैया। आहा, बड़ा नीक होरहा भूजा बाय। बनवारी भैया, कुल होरहवा अकेले न चबाई लिया, हमरे सबका चबाई दिया। सारे चबात्या नाय, का हम केहू के मुँह में ताला लगाए हई कि केहू के हाथ पकड़े हई? अब काव चबाई, ये महान तो केवल राखिन राखी बची ब्याय, होरहवा तो कुल चबाइन लिहा तू। चूकि गया छेदी काका, हमें लागत बा तोहरे सबकी किस्मत में रखिए लिखी ब्याय। वाह देखा दीदी, वाह देखा, इनके सब अपने खेत क होरहा उखाड़ के लाए के भूज के चबात हैं। काव कहत या सड़वाइन, ये अपने खेते क होरहा है? तुहैं नाय पता बाय, तू यहाँ बेदुर काढ़े बैठ के कुटुर कुटुर होरहा चबात हा, कहत हा बहुत नीक भूजा बाय, और हुआँ अपने खेते क होरहा कुल उखाड़ उठा बाय, आखिर ई होरहवा कहाँ से आए बाय? एकै मतलब कि ये सारे छेदिया सुखुआ अपने न खेते से होरहा उखाड़ के लाए हैं। देखत यह दीदी, देखत यह, जीजा कस बहाना बनावत है, कुल आरोप छेदी काका और सुखे भैया के ऊपर लगावत है, जैसे लागत बा इनका कुछ पता ही नाहीं ना। रुकी रहा बहिनी, अब इनका मिनटों में सब कुछ पता होइ जाए, केवल सर्वे शुरू करे दिया बस। अरे बपई हो, अरे माई हो, मोटकी हम नाहीं जाने तोहरा कहाँ से आए बा। अरे सारे छेदिया सुखुआ हमें फंसाए देन। मोटकी कसम से कहत है, हम अपने खेत तोहरा उखाड़ के ना लाए है।